आवत जावत यहाँ के रहे? बहिनी, के घर दुआर संभारे, के खेती बारी देखे? हमें ना पठउबू परदेस त उन्हीं बुलाई ला, कह दा आवइँ ही घरे रहइँ। बहिनी सब अपने मनसेधू लगे सोवत बा तो हमरे परदेस बाहिन। हाँ? अच्छा, अब कमाई धमाई छोड़ के आवइँ तोहे बैठ के रखावइँ? ना कमइहैं धमइहैं तोहार सिंगार पटार कहाँ से पूरा होए? यानी कहाँ से पउबू तू रुपया गड्डी? ए बूढ़ा, हमें पैसा वैसा ना चाहे, उन्हें कह दा आए के ही रहइँ। अच्छा, अब तोहे पैसा ना चाहे, आए के तोहरे लगे खाली मुँहे मुँह डाल के बैठा रहइँ। और का ना, का होए पैसा? बहिनी देखत हऊ, अबे 2 लाख रुपया बियाहे कर्जा बा। घरा चला आई तो घर का खर्चा पानी कैसे चले? हे बूढ़ा, अगर इहे बात बा ना तो हम नैहरे चली जाब। देखत हऊ, पच्छू टोला 10 बिस्सा खेत बिकात है, कमइहैं धमइहैं ना तो कैसे खरीदिहैं? बहिनी, खरीद लेही तो आगे चल के तोहे सबे काम दे। बहिनी, हमरे कामे आए। हाँ बूढ़ा, तू तो ये चाहते ही हो कि हमरे लगे ना रहे, जिंदगी भर खाली हुईं कमाए। अब तो मनसेधू सबके लगे बाहेन, और ये बूढ़ा चाहत हन कि हमार मनसेधू हमरे लगे ना रहे, कि हाय धुन, हाय धुन पैसा ही कमाए। अच्छा ठीक बा बहिनी, रिसिया मत, बुलाइ लेत है, यहीं ठंडी भर रहिहैं, ठंडी बाद जइहैं आपन कमइहैं धमइहैं हुईं। हाँ बहिनी, जाने तोहरो लड़का बच्चा हो जाए। हाँ तो ठीक बा बूढ़ा, फोन के बुलवाइ लो नहीं। हाँ दुलहिन, आए जाए, तोहरो लड़का बच्चा हो जाए, कहिए के आई हो तुहूँ। ओ देखा तोरे समौरी कलुआ के मेहरारू के, दू दू गदेला होइहन। झबरवा के मेहरारू के देखत हो, उ तो तीन ठे पैदा कैले है बहिनी। कलुआ के बोलाई देत है दुलहिन, आवे जौने हमरो नाती पोता होए, हमहू खिलाई। ए पतोहिया, हमहू बहुत शौकियात है कि हमरो नाती पोता हो जाए, हमहू दुआरे बैठ खिलाई। लेकिन का करी बहिनी, हमार बेटउए ऐसे ही बा, ओके खाली हाय धुन पैसवे कमाए कमाए लगा रहत है। बूढ़ा, तोहर बेटउए ऐसे फूके लायक बा। जब से गौने आई है तब से कमाए गए हैं, अबे तक लौटन नाई। हरदम कमाते रहत हैं, मेहरारू कोनो टेंशन फिकिर नाई बा उनके। का कहू, फूके लायक बहन, ज्यादा बड़ी बड़ी बोलबू ना तो बोलउबे न करब अपने बेटवा के, हाँ नहीं तो जाने रहू। अरे मोरे भैया रे, लागत बुढ़िया भड़क गई का? सहूलियत से कहत है कि बोलाइ देबे, तो हो देखा बहिनी नखरा करत हैं। तो का करी बूढ़ा, जब फोन लगाई थे तब उनकर फोन बिजी बिजी बतावत है हरदम। चौबीसों घंटा बिजी रहत है नो। अरे तो बहिनी, कंपनी फैक्ट्री में काम करत हैं, काम धाम करें कि बैठ के बतियाए तोहसे हुआँ? बतावा तू हमके, और कामे धंधा पर नहीं रहत है तो मोबाइलिया बंद किहे रहत होइहैं। अच्छा बूढ़ा, कामे धंधा पे जे रहे तो मोबाइलिया बंद किहे रहे, बड़की बतावत हूँ हमके। ए बहिनी, जब छुट्टी होइ जावा करे तब फोन किया करे 12-1 बजे रात में, हाँ, रात भर हुईं बतियावा करे। हाँ बूढ़ा, बहुत बतियावत हो, दिन भर हमके खटाई के मारन आवत हू, झाड़ू पोछा बर्तन कपड़ा लत्ता खेत कियारी भैंस गोरू चौआ कुल करवाए आवत हू टहल। रात में हम चली पहरा दे उनसे रतुआही करी बतुआई रात भर। कोई ना जाने, सबका मनसेधू अपने अपने मेहरारू के लेके परदेस रहत हन। यहाँ चली बहिनी, हम भरी जवानी में घर दुआर संभारी। हाँ? अच्छा, ऐसा नाराज ना हो बहिनी, बोलाइ देत है बेटउआ के, तोहरो लड़का बच्चा हो जाए, तोहरो परिवार हो जाए, वही लागे जा जाए कमाई धमाई। हाँ बूढ़ा, बोलाइ दो नहीं, नहीं तो हम केहू लेके भाग होगी जाब ना, तब मत कहो। अच्छा दुलहिन, तू जा अपन टहल वहल कैला, खाना पीना बोलाइ ला, हम ही लागे चलते फोन के बोलाइ थे अपने बेटउआ के, तू जा। अहि रे मोरे मैया रे दादा, जवन जुग जमाना आइ गया बहिनी, जल्दी बोलाइ ले अपने बेटउआ के, नहीं तो हमार पतोहियो केहू के लेके खसक ले। हेलो, बेटवा। हाँ माई, प्रणाम। खुश रहा बेटवा, बना रहा। और भैया, तबीयत पानी सब ठीक बा? हाँ माई, हमार सब बढ़िया बा, तै भले है? अरे भैया, हम भले है, ये तोहार मेहररुआ कचाहिन के बा। काहे, का भा रे माई, का भा? अरे भैया, का बताई, बहुत जिद्दियान बा, कहा तो उनके बोलाइ ले घरे, नाहीं तो हम चली जाब नैहरे। अच्छा, त ई बात बा, त माई तै ओके समझाया नाई कि रची पैसा वैसा कमाई ले तब आई के घरे रही? अरे भैया, बहुत ओके समझाए, लेकिन उ मानत नाई ना। हम तो ई कहत है भैया, आवा घरे कुछ दिन रह ले, फिर ओकरे बाद जाए वहीं कमाए। अरे माई, अब का बताई तोसे, हम बहुत मुसीबत में फंस गया है, कैसे अउबे करी? ए, का भा भैया, कौन मुसीबत? जितना कमाए धमाए उतना लेके चला आवा, बाद में फिर जाए वहीं कमाए। अरे माई, वो दिक्कत नाई ना, दिक्कत कुछ और बा। कौन दिक्कत बा भैया? पहले तो झट बोलावत रहे, पट चला आवत रहे, कौन दिक्कत होइ गई तोहें? अरे माई, का बताई तोसे, हमरे सथवा एक हमार दोस्त रहत है, अगर हम आउब तो उहो आए हमरे साथे। अरे तो का भा भैया, लेहे आवा, ऊ के लिया आवा, कहाँ कहीं अपने जगह पाती नाई बाटे, सोवा बैठे के खाए पिए कौन चीज के कमी बाटे? अतना बड़ा घर दुआर बा है, खाए पिए के राशन पताई भरा बा घरे मार, लिया आवा, उनहू गाँव में घूम टहर ले, फिर आपन जात जाए दोनों जने साथे। चल फिर ठीक बा माई, आवत है। हाँ भैया, आजे गाड़ी पकड़ लिहा तुरंत, जौने भियान पहुँच जा, लेट मत किहा तिनचौ। ठीक बा माई, धइ दे फोनवा, हम चली कपड़ा उपड़ा पैक कर ली, तब संझा वाला गाड़ी पकड़ी थे। चला बहिनी, बेटउआ के तो बोलाइ लिहन, अब चली देखी हमार पतोहिया का करत बा। एक पता चला बहिनी, कौनो फोन ओन कइ बोलाइ ली, राते रात फरार होइ जाए लेके। हाँ? वाओ, फाइनली मैं घर पे पहुंच गई, लेकिन ये कितना जंगली इलाका लग रहा है। यहाँ पे कितनी गर्मी लग रही है, बाप रे। अरे यार, जल्दी आओ, क्या कर रहे हो? Come on baby. अरे यार डार्लिंग, जल्दी जल्दी आओ, क्या कर रहे हो अभी तक? अरे कैसे जल्दी आई, 5-5 कुंटल के बैग थमाई दे हऊ। कथऊ एकदम मूड हमार धसा जात बा है। अरे डार्लिंग, प्यार में ये सब तो करना पड़ता है। हाँ? अच्छा सुनो डार्लिंग, फाइनली हम लोग घर पे आ गए हैं। अब सब लोग आएंगे, हम लोग का स्वागत करेंगे और हम लोग की आरती उतारेंगे सब लोग। ना डार्लिंग, सब यही बोलेंगे कि नई बहू आ गई, नई बहू आ गई। ना डार्लिंग, बोलो बेबी। नई बहू नाई आई गऊ, केहू से बताऊ मत कि तू हमार मेहरारू हऊ। क्यों डार्लिंग, क्यों नहीं बताऊंगी? चलो वो सब बात छोड़ो, पहले ये बताओ तुम्हारी मॉम कहाँ है? नहीं कहूँ हुई, सरिया उरिया बहारत होई, नहीं खेते गई हुई चारा लियावे भैंसिया खातिर। आई तो हमार आए जइहीं, लेकिन केहू के तू बताऊ जिन कि तू हमार मेहरारू हऊ। अरे लागत हमरे वो आई गन का? अरे बहनी, सहियो में आई गए हैं, दू दू बैग लेहे हैं। चली बहनी जल्दी झरकावन उरकावन लइके। ई के होय? ये कौन है डार्लिंग? एन हमार सर्वेंट हैं। ओ, आई सी, नौकरानी। नौकरानी ना, इनका बीबी है। डार्लिंग, ये क्या बोल रही है? ये तो बोल रही है कि मैं तुम्हारी वाइफ हूँ। अरे नाही डार्लिंग, जवन हम कहे है उहे हवई, सर्वेंट। अच्छा, ओ, सर्वेंट। तुम कौन हो? एन हमार फ्रेंड हवेन। ये मेरे हस्बैंड है और मैं इनकी वाइफ हूँ। अच्छा तू छिन्नू गाड़ू, तू बियाह कई के आई है? तो हैजा गाड़ू हमार फोनवे ना उठावत रहा, फोन लगाई तब बिजी बिजी बतावत रहा। What busy busy baby? अरे busy busy, phone busy busy. लोग जो बतियाते थे ना, वही बिजी बिजी। ओ, आई सी। जरूर नाती तोहे भगवती माई हिंगा के लेके जाए, तबे तो मैं पैसवा नहीं देत रहे। एकई मेहरारू देत रहे कुल थोका। अच्छा गुस्सा ना मलकिनिया, हले ले बैग ले जा घरे में धर। बैग ना बे, बैगल्ला रख दे तारू छिन्नी गाड़ू। ले जा, अम्मा के बुलाई थे तब बताई थे तोहे। हाँ, ए सासू अम्मा। का हो रे पतोहिया? देखा बूढ़ा, तहार बेटवा का लइके आई हैं। लागी माई। ना रहा भैया, जिया निके रहा। कौन है डार्लिंग? हमार माई हईन, mummy. Oh, how are you mom? ठीक है या भैया? माई, ये नहीं थे हमार दोस्त। अरे मोरे मैया रे दादा, हम तो कही कौनो बेटहना दोस्त हैं। बिटिहनी लइके आई है भैया, बिटिहनी से कौन दोस्ती बेटहना के? उ का हो ने अम्मा, वही हमरे कंपनिया हमरे सथवा काम करत हिन। का कहा? नहीं मॉम, ये मेरे हस्बैंड है, मैं इनकी वाइफ हूँ। मतलब मैं इनकी पत्नी हूँ। अरे हमरे मैया रे, तू इनकर पत्नी हऊ? तू इनकर पत्नी हऊ तो ए के हैं? पत्नी ये हैं उनकर, तू नाई हऊ। बुड्ढी क्या बोल रही है डार्लिंग? बुड्ढी तुम्हारी वाइफ है? मैं तुम्हारी वाइफ हूँ। ए पता सुट्टू का है छिपकलियो, तू नाई हो इनकर धर्म पत्नी, हम है हम। ते बताए नाई रहन का कि इनकर बियाह भवा? ओ डार्लिंग, तुमने मुझसे बताया क्यों नहीं? मुझसे क्यों छुपाया कि तुम शादीशुदा हो? आई शिट, मैं तो फंस गई। डार्लिंग, ये सब क्या हो रहा है? बोलो ना कि ये सब झूठ है, झूठ। मैं हूँ तुम्हारी वाइफ, ये नहीं है मोटी। ए, चुप रह तू, का भें भें केहे हऊ? भाई टोला परोस का मनई सुनी, ओनहु सब मेला लगाई लेहे। काय मारा? नहीं हमार पत्नी हऊ। का कहा छुन्नी गाड़ू? हम सुन ली है, वो तहार पत्नी है कि हम है? चुप रह तू, रोवा त यही मारी हम कहे है। आई, ले जान के भीतरी पानी ओनी पियाओ। ए उछिन्ना गाड़ा, पहले ई बताओ, कौन कमी रही हमरी पतोहिया में, हाँ? ते बिस्तुइया के लई आई है। वाट बिस्तुइया बुड्ढी? चुप रे बिस्तुइया, तोसे हम बात नहीं करते, पहले हमें अपने बेटवा से निपटे दे, बेटवा से बतुआ थे। अरे भैया, ई बिस्तुइया सी कसबा है, और अतनी नीक मोट टाट पतोह रही, थक काहे के लइके आए छिपकुलिया के? चुपाई मारे रहो माई, चुपाई मारे रहो, ई थोड़ा बहुत सन कही बा। हाँ, हमें देखा हम कतनी तंदुरुस्त है, और बिस्तुइया सी कसबा हिन, तबो इनके लइके चला है। निका नीक लागन करे अंदर है। वाट बिस्तुइया, डार्लिंग? अरे डार्लिंग, बिस्तुइया मतलब ब्यूटीफुल, तू बहुत ब्यूटीफुल हो। ओह, आई सी। इनका छिपकलियो जहाँ से लेके आई है ना, ले जा वहीं छोड़ आवा, बताई देते हैं, हाँ, कि हम घर में हिले ना देबे। लागत कुल कचाई नहीं, तू सब दुआर में कइ लेबू, घरे में नहीं आवे देबू। तो रहे दे जा, हम चला जाती फिर से वापस। नहीं तो पहुँचे ना, कचकच कचकच चालू होई है। एक तो वैसे हमार हालत खराब बा है, बोझा ढोवत ढोवत एकदम थकाई लग गया बा। ऊपर से ई सब जनी दुआरे खड़ा कइके काम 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 लगावत गई हैं। काहे कि ले चले भीतरी बैठावे, एक आध दू लोटा पानी पियावे, ना ही खाली वह झगड़े पुतारू हो जात गई हैं सब जनी। काहे लेके आए के बिस्तुइया के, हैं? काहे लेके आया है? क्या हमसे कह रहा था, काकरे ये पतरकी के लेके आया है? मैं इनकी वाइफ हूँ तो काहे नहीं लेकर आएंगे? ए, अतनी अंग्रेजी हमहू का आवत है। वाइफ माने पत्नी होत है। तो धर्म पत्नी हम है, समझू? देखैया, सेनुर लगाए मांग टीका पहिने है, आन्हर हऊ का ना देखा दे तोहे? ही सिंदूर लगाई हूँ, समझी? भोजपुरी ओकरे नहीं समझ में आवत, खड़ी हिंदी बोलबू समझ में आए। बक बकलोल, तुम्हें कैसे पता कि मुझे नहीं आता? सब भाषा आता है। हाँ? ए भैया, हम तोसे कह देते हैं कि जहाँ से लिया आई है, वहीं ले जा पहुँचाई आवा। मैं हिले ना दे, बिल्कुल भी बताई देते। नीक सुनहुआ हमार पतो, एके पतरकी तू ले आया है। ए माई, ते परेशान जिन हो, हम अपने मेहररुआ कौनो चीज के कमी ना होई देबे। और एके छिपकलिया के हम बहुत गर्ज से लेके आई है, टेंशन बिल्कुल मत ले। एके यहाँ लिया के आई है तो काहे के बैठाए रहब, हम धंधा कराउब, खूब खटवाउब ही। ठीक बा भैया, यहाँ रहिए, बर्तन उर्तन माजे के परे, झाड़ू लगावे के परे। हाँ माई, कुल करे कुल, काहे तो इतना टेंशन लिहे है? दुल्हन हो, तू परेशान ना हुआ, हमार बेटवा तोहरे साथे कुछ गलत ना करे। लिया आए घरे कुल टहल करावे के ताई, ते परेशान मत हो। ए, बर्तन उर्तन माज ले तू। क्या बोली? बर्तन माज लेती हूँ? बर्तन तुम माजो, ये बुढ़ी माजे, मैं क्यों माजूं? अरे महाराज, ई नौकरानी नाई हैं, हमार माई हैं। अच्छा माई, जौन तोके बतिया कहे ओके समझ और लइ जो बैग वैग रख। ठीक बा भैया, नहीं लइ के चलत हई, लेकिन इनसे झाड़ू पोछा करवाया, खाना बनवाया, गोबर फेंकवाया, कुल करवाया इनसे। हाँ, बताई देत हई। ठीक बा माई, ते काहे टेंशन ले, कुल करे, लेके चल, चल भीतरी बैठा, पानी वानी पियाओ। चला हम भीतरी लेके चलत हई बैग वैग, आवत जा सब जनी। मैं समझ गई क्या माजरा है। देख छोटी, मैं भी उनके बगैर नहीं रह पाऊंगी, तू भी उनके बगैर नहीं रह पाएगी। तो क्यों ना हम दोनों साथ में रहें, मिलजुल कर एक साथ में रही। ऊ कैसे? कैसे रहबू तू एक साथे, हैं? बड़की आई हो एक साथे रहे। हम तो कुल बात ठीक बा है, दिन भर तो रह लेबू, लेकिन रतिया में कैसे रहबू? कहाँ सोबू हो? अरे छोटी, एक पैर तुम दबाना, एक पैर मैं दबाऊंगी, एक साइड तुम सो जाना, एक साइड मैं सो जाऊंगी। अच्छा छोटी, चलो घर में लेके चलो, यहाँ बहुत गर्मी लग रही है। चलो वहाँ पे हवा ले थोड़ा, एसी ओसी चलाओ, कूलर वूलर चलाओ। चला, चला तोहे खवाई थे कूलर एसी क हवा, चला। चला छिपकलियो, चला तोहे खिवाई थे एसी कूलर का हवा। आई हो यहाँ हमार मनसेधू बाटे, कौन मेर के स्वागत करब तोहार ना कि तू ही जानबू। ओह, ये कहाँ लाके मुझे बैठा दी है, बहुत गर्मी लग रही मुझे। उफ, ओ my God. अरे भाई, कूलर तो चलाओ, एसी तो चलाओ, कुछ भी तो चलाओ, मुझे बहुत गर्मी लग रही है। रुकी रहा छिपकलियो, कूलर पंखा नाई, अबे ट्यूबवेल चलाई तोहरे ताई। बड़की जीजी, ए बड़की जीजी, ए कहाँ गऊ बहिनी, नाई बोलत हो? चली देखी घर में तक आदमी कोनो टहली में भिरान होई। अरे मोरे मैया रे दादा, ई के आ बैठा बाटे टोपी चश्मा लगाए? तू के हो बहिनी? फाट, का फाट गया बहिनी? कुछ फाट वाट नाई ना? मैं कहा थे के हो तू, कहाँ से आई हो? क्या बोल रही हो? मुझे कुछ समझ में नहीं आ रहा है। ओहो, सहरउआ मेहरारू लागत बा। कौन हो तुम, कौन हो? मैं पूछत हई, तुम कौन हई? ओ, तो ऐसे बोलो ना। मैं बनवारी जी की वाइफ हूँ। वाइफ? माने मेहरारू? धर्म पत्नी? या, या। अरे मोरे मैया रे दादा, बनवारी के मेहरारुआ तो घरा बा, तो तू कहाँ से होई गयो बनवारी के मेहरारू? नहीं, नहीं, जो घर पे है वो उनकी सर्वेंट है, नौकरानी, मैं हूँ उनकी धर्म पत्नी। अच्छा, तो कहो बहिनी, तू कहाँ से आई हो? मैं मुंबई से आई हूँ। ये बनवारी जो है ना, मेरे फैक्ट्री में काम करते थे। अच्छा बहिनी, तोरे फैक्ट्री बा? अरे, मेरे पापा के पास पाँच पाँच फैक्ट्री है, उसमें से चार फैक्ट्री बनवारी के नाम करवा दी हूँ। अच्छा, क्या मेरे पापा के पास चार चार बंगला है, उसमें से दो बंगला मैं बनवारी जी के नाम पे करवाई हूँ, तभी तो मुझसे शादी किए हैं। अच्छा, अच्छा। हाँ, और मेरे पापा के पास 10 गाड़ियाँ हैं, वो भी बड़ी बड़ी। BMW हमने बनवारी को दिया है, अभी उसको लेके नहीं आए हैं गाँव। मर्सिडीज कार भी है हमारे पास। ओहो, ई त बड़ी रुपया वाली देखात बा। हमें लागत बा धन दौलत के लालच में बड़काऊ ऐसे बियाह करे हैं। तो बहिनी, हमरे जेठनियो से बहुत प्रेम करत रहन बड़काऊ, तो होइ नाहीं सकत बहिनी कि उन्हें छोड़ के दूसर लियावें। कुल माजरा बहिनी ई रुपया पैसा वाला हौ। हाँ, वैसे भी मेहरारू बड़ी बढ़िया देखात बा, बढ़िया से बतियात बा प्रेम से। ई बहिनी, तिनका हमहू सेवा सत्कार कर देई, का जाने हमरो कुछ लइ जाए। ए हाँ बहिनी, 10-20 हजार मिल जाए तबो समझ ला हम तर जाब। चली बहिनी, मक्खन उक्खन लगाई। अरे तो बहिनी, कुछ खाई पियो कि नाहीं अबे? खाली ऐसे बैठे हो? अरे क्या खाऊं, यहाँ पे तो कुछ मिलता ही नहीं। अरे दाल बनाए हुई, भात बनाए हुई, मोट मोट रोटी बनाए हुई, चटनी अचार होए, भरता बनाए हुई, अपन ये कुल लेके खा। ओ, नहीं, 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 मैं ये सब नहीं खाती हूँ। मैंने अपने लिए पिज्जा ऑर्डर कर दिया है, अभी आएगा तो खाऊंगी। मैं ये सब नहीं खाती हूँ, दाल चावल रोटी वगैरह। मैं तो बर्गर, पिज्जा, चाउमीन ये सब खाती हूँ। अच्छा बहिनी, बहिनी रुपयवा मार बा है तो चाहे जवन खा। अच्छा तो बहिनी बैठी रहा, तनी मिल लेई हम बड़की जीजी से। ओहो, कितनी गर्मी लग रही है। बनवारी मुझे कहाँ लेकर आ गए, एकदम गांव देहात में, एकदम जंगली लग रहा है। ओ my God, मैं तो फंस गई इनसे शादी करके, मेरी जिंदगी एकदम झंड हो गई, ऐसा लग रहा है। मैं तो शादी करके फंस गई यार, अच्छी खासी थी कुंवारी। मैं तो शादी करके फंस गई यार, अच्छी खासी थी कुंवारी। ओहो, चलो अब तो जो होना था हो गया, अब किसी न किसी तरह से हैंडल करना पड़ेगा। चल के देखूं तो कहाँ गए हमारे बनवारी जी? कहीं मुझे यहाँ छोड़ के मेरी सौतन के पास तो नहीं चले गए? मलकिन, ए मलकिन, आई तनी एक लोटा पानी ले आवा ता। हाँ, पी ला पनिया। डार्लिंग, मैं ले आई पानी। अरे तुहूँ पानी लेके आओ, एनहू लेके आए। गिलासवा में का पी लेते मिला बा। देख रही हूँ बेबी, जब से तुम यहाँ आए हो ना, कुछ ज्यादा ही मोटी की तरफ ध्यान दे रहे हो। का पानी फेंको और ये लो मेरे बॉटल का पानी पी लो। अगर छिपकलिया के हाथे पानी पिए तो जान लिए फिर, हाँ। और पानी पिया हमरे गिलासी में के। अरे मलकिन, तू इतना परेशान काहे होत हऊ? एके छिपकलिया के ले आई है, धनवा कटैया में एके खूब खटवाऊ, धान उन खूब कटवाई। तोसे बताई, एकरे पास बहुत पैसा बा, यही के मारी एके बझाए है। बनवारी जी, उधर क्या खुसुर फुसुर कर रहे हो? मेरा वाला बोतल का पानी लेके पियो, तो फिर समझ लेना। मुंबई के जो चार चार फ्लैट तुम्हारे नाम की हूँ ना, उसको हटा दूंगी, समझ लेना। नहीं, नहीं डार्लिंग, तोहरे बोतलवा के पनिया पी लेत ही, तोहरे बोतलवा के। अच्छा, हम ई बोतल ले ले, हम ई बोतल के पूरा पानी पी लेबे। तो यहीं पी लो ना। का हो ना डार्लिंग, हमरे यहाँ जौन भैंसिया बनात है सरिया में गोबर बहुत होइ गया बा, और उहे में भैंसिया मूत ऊत के मार हिल्ला किच्चा कइ देहे बा, तो जात है उहे साफ करे। और बार बार हमके पियास लागे मेहनत करब, तू ही रखे रहा बोतलवा, आपन पी लिहा करब। कहाँ जा रहे हो बनवारी जी? अरे जात है सरिया साफ करे, भैंसवारी चलबू? What is भैंसवारी? भैंसवारी मतलब जहाँ गाय भैंस छगड़ी अगरी बगरी बांधी जात हैं, सरिया कहत हैं, वही भैंसवारी कहत हैं हमरे यहाँ। चलबू साफ करे? लाइक हो चला। सच में बनवारी जी, मुझे भी ले चलोगे? तू परेशान मत हुआ मलकिन, ले जात ही ऐसे गोबर कछवाऊ। सही में? हाँ, सही में मलकिन, गोबरे भर ना आए, देखो इनसे का का हम कछवाई थे। लो डार्लिंग, फिर चले? ए, उसको मोटी को भी लेके चलो, वो यहाँ क्या करेगी? मैं ही अकेले सारा काम करूंगी क्या? फरुआ लेके आवे के है, अब हाँ फरुआ लेके यहीं हो, चला हम लोग चली। ओके डार्लिंग, चलो चले। आई का बताई बहिनी दीदी लोग, हमरे तो बड़ी टेंशन होत बा कि कहूँ ई छिपकलिया फिर हमरे मनसेधुआ बहलाए फुसलाए के परदेस में लई चली जाए। का जानी कहाँ देश कमाई बैठी रही, पता सुट्टू कहाँ हमरे जिंदगी में आई गए हमार सौतन बन के। मारत है हमार एकदम जिंदगी तबाह कर देत है। हम तो भगवान से इहे मनावत है कि छिपकलिया कितने जल्दी हमरे बनवारी के छोड़ के चली जात। अरे तो बड़ी डर लागत बहिनी, कहूँ फिर लियाई चली जाए अपना ले हमरे मनसेधु के, तो हम बिन मनसेधु के हो जाब। अरे ए हमार बड़की जिज्जी, तू तो झूठे परेशान हो। जानत हो का मनसेधु तोहे धोखा देत हन? नाही बड़की जिज्जी, तोहे धोखा नाय देत हन। अब देखा तू कतनी नीक बाहू। जवन गोल गोल टमाटर यस गाल निकला बा है और तंदुरुस्त बाहू, हिष्ट पुष्ट बाहू, गोल गोल चेहरा बा तोहार। आँख देखा तो जैसे मोती झील, होठ देखा जैसे गुलाब के पंखुड़ी। का तोके छोड़ के जिज्जी उस पता सुट्टू काहे के रखी बड़कू? भक्त दखिनाही, तहू जस बतुआवत है। परदेस से घरे लइके चला आयन, और तै कहत है कि अबे ओके रखबे न करी है। छिपकलिया हमार सौतीन बन के आए बे दखिनाही, सौतीन। हाँ, हाँ, हम कुल जानत है जिज्जी, लेकिन तू टेंशन मत ले। जने जितना तोहे मानत जानत हन, तोहे मोहात हन, उतना उ छिपकलिया के नहीं मनतेन जानतेन मोहातेन। छिपकलिया के तो दौलत के खातिर खाली फंसाए हन। छिपकलिया बहुत रुपया पैसा वाली बा जिज्जी, ओकरे पास बहुत रुपया बा है। वही दिना बतावत रहन बनवारी भैया कि चार चार फ्लैट उनकरे नामे किहे बा ई छिपकलिया। BMW गाड़ी देहे बा बड़की, और भी मर्सिडीज खरीद के देहे बा। हाँ दुलहिन, हमरे बेटवा गलत मत समझू, खाली पैसा के ताई उ छिपकलिया के मानत मोहात बा। तोहई के मानत जानत, तोहई मोहात हमार बेटउआ। छिपकलियो में का बा, सीकियस, केथा लाए लागत है। अरे अस मुँह बा है, ऊपर से करियवा ढक्कन लगाए बा, टोपा लगाए बा है। तू इतनी सुंदर मुंदर बाहू, गोल गोल टमाटर अस गाल बा है, तोहई छोड़ के हमार बेटवा ओके छिपकलिया के लोभाए। हाँ जिज्जी, कुल खेल रुपया के बाटे, रुपयो एक ताई ओकरे पीछे पड़ा बा है। ओ हंसी खुशी से रहा, अपने मनसेधु के साथ दे। तो हऊ देश परदेश बम्बई उम्बई घूमे जाए पावा। हाँ, चार चार ठे फ्लैट बा, गाड़ी बा, जाए के तू फ्लैट में रहू, गाड़ी में घूमू टहरू। आई थोड़े रे दखिनाही, और का ना बड़की जिज्जी, अपनो जाओ तो हमहू के लिहे चलू, हमहू के टहराए घुमाए दू रची। ओ चलब रे दुलहिनिया। ए दखिनाही, आओ चली तनी सरिया कोरिया, लइ गए हैं छिपकलिया के सरिया कछवावे। ई देखी तो कैसे साफ करत हैं सुटुक्का हो। हाँ, हाँ जिज्जी, चला, चला, चला देखा जाए। ए अम्मा, हाली, हाली आवा। ले डार्लिंग फरुआ और ये हो सरिया। चला एक एक काछा। या, छी, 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 यहाँ तो बहुत बदबू आ रहा है। यहाँ क्यों लेकर आए हो डार्लिंग? बहुत बांस मार रहा है। छी, मैं नहीं साफ कर पाऊंगी डार्लिंग, बहुत बदबू आ रहा है। अरे डार्लिंग, जब हमरे साथे रहबू त इहे कुल करे के परे। का साफ करे मनई के नाई कि हम सब हथवा से उठाए के काछ देइत है और तू फरुओ से ना काछ पाबू। छी, छी, बनवारी जी, कितनी गंदी स्मेल आ रही है। ज्यादा वाह वाह ना करे, चल के काछे मनई के नाई और हम जात हई। जात है? चला पहले तू काछा त हम बताई। नहीं यार, मैं इसे नहीं साफ कर पाऊंगी, बहुत गंदी बदबू आ रही है। छी, छी, या। अच्छा पहले ई बतावा जानू, तू हमसे प्यार करत हो कि नाई? करती हूँ डार्लिंग, बहुत करती हूँ। हमरे साथे रहे चाहत हो कि नाई? ऑफ कोर्स डार्लिंग, मैं रहना चाहती हूँ तुम्हारे साथ। हाँ तो डार्लिंग, जब हमरे साथे रहे के बा तो सरिया साफ करे के पड़े। ये जब बढ़िया से सरिया उरिया साफ करके देखाबू हमरे अम्मा के, तबे तो रहे दे अपने घर में हमार अम्मा, नहीं तो भगाई दे यहाँ से। अच्छा डार्लिंग, तो ये बात है? हाँ तो यही बात है। चला काम पे लग जा, लग जा। चलो तो ठीक है डार्लिंग, तुम्हारे लिए तो मैं कुछ भी करूंगी। चला चला सरिया काछा, चला। छी, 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 या, कितनी बदबू आ रही है, या। ए जानू, इसमें तो भैंस की टट्टी है, इसे मैं कैसे साफ करूंगी? टट्टी नाई हउए, हमरे यहाँ के गोबर कहत हैं। करा जल्दी, खड़ी मत रहा, न होई तो हथवे से साफ कर दे। ले गई हो तो साफ करा, अब हम जात हई। कहाँ जा रहे हो? जाई के उहू के बताई दी कौनो काम। अच्छा, मेरी सौतन को? हाँ, तुम काम करो और वो बैठी रहे। नहीं, जाओ, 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 उसे और कठिन काम बताना। बोल दो लैट्रिन साफ करने के लिए। जल्दी जाओ। हाँ डार्लिंग, हम उनसे लैट्रिन में कछवाऊ। तू पहले सरिया काछा, बताई। ओके डार्लिंग। काछा पतरका गोरहरका, खूब छाए छाए बैठ के गोरान बाहू। यहाँ करिया आई जा। कितनी गंदी स्मेल आ रही है। छी, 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 छी। माय गॉड, क्या क्या करना पड़ रहा है यहाँ गाँव में। छी। कुछ दे दिया था, फिर भी पता नहीं क्या जरूरत थी गाँव में आने की। छी, कितनी बदबू आ रही है। अरे ए अम्मा, दौड़ी आवा, देखाई, दौड़ी आवा हाली से। छी, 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 कितनी बदबू आ रही है। ये तो मुझसे हो नहीं पा रहा है, कैसे मैं काचूं? क्या करूँ, कैसे? अरे दखिनाही, देखत है, भतार काटी फरुआ उल्टा कइके काछत है। फरुआ से भला कछाए? अरे अम्मा, शहरी मेहरारू है, उन्हें का पता का सीधा बा, का उल्टा बा। अब बेचारी आई के यहाँ फंस गई। रहते दखिनाही, केस बेचारी फेचारी, भतार काटो मारिन हमरे पतोहू जिंदगी बर्बाद कइ दीन। पतोहू सौतन बन के आई गईन और तू कहत हो कि बेचारा। जानत रहिन भतार काटो हमरे बेटवा बियाह भवा, त का करे बियाह करे लाग रहिन? ए अम्मा, उ नाय जानत रही, एहमे ओकर गलती नाय, तोरे बेटउए गलती बा। तू बतउबे नाय किहन कि हमार बियाह भवा। बहिनी, अब त जान गईन, अब त जान गईन उनका बियाह भवा है। लड़का बच्चा त लाग नाय है कि ओके छोड़ के नाय जाए सकतीन। चली जातीन बहिनी, तबो भले रहा। ए ते अम्मा, जब एक दाईं मोह माया में जे पड़ गया था प्रेम प्रसंग में, तो जल्दी छूटत नाय। ये हो अम्मा, देख ले, बेचारी बम्बई में रहत रही, ठाट बाट से, बड़े बड़े फ्लैट में, गाड़ी घोड़ा, एसी की छाँव में रहत रही। अगर बनवारी भैया से प्रेम न होत एकर, तो ई गोबर आई के यहाँ काछत? चला, कौनो बात नाई बा, जब लियाएन बा हमार बेटउआ, तब रहै, दुनो जनी रहै आपन। नहीं तो बहिनी, अब करबै का करी? और का ना बूढ़ा, तोहे तो खुश होई चाहे कि दू दू पतोह पाई गयो। तो गोड़ मीजे तोहार, एक ठे मूड़ मीजे। ए बहिनी, का पता गोड़ मूड़ मीजे कि दुनो मिले टंगरी पकड़ के घेर्रावै। अरे अम्मा, ई का कहत हो? हाँ बहिनी, सही कहत है, आजकल के जुग में इहे कुल होत बा। अरे हाँ बहिनी, आजकल पतोहे बुढ़ियन के सेवा नाई करत हैं, उल्टे बुढ़िये पतोहुन के सेवा करत हैं। लेकिन हे अम्मा, ई जौन तोहार बम्बई वाली पतोहिया आई बा ना, एसे तोहे फायदा ही फायदा बा है, घाटा ना बा, ये जान लियो। कि बहुत रुपया पैसा वाली बा। हाँ, देखो, एक दुइ साल में बनवारी भैया के राजा बनाई दे, राजा। हाँ बहिनी, चार चार फ्लैट उनके नाम कइ देहे बा, गाड़ी घोड़ा नामे कइ देहे बा, और का चाहे? ये कैसे पता चली रे दखिनाही? अरे अम्मा, हमहू ऐसे जान गए, उड़त उड़त खबर जान गए। दखिनाही भतार काटी बहुत जासूसी करत हमरे घरे में, हैं? इन्हें हम कुछ नाई जाने, इनके कुल पता होई गए। ये तो मेरे से हो ही नहीं रहा है, कैसे करूं? और ऊपर से बास आ रही है। छी, छी। ओ my God, Banwari जी, मैं गिर गई। मेरा हैट कहाँ गया? मेरा चश्मा कहाँ गया? ओ छी, कितनी बदबू आ रही, मैं इसी कीचड़ में गिर गई, टट्टी में भैंस के। बनवारी जी, कहाँ गए हो? मुझे उठाओ प्लीज। छी। अरे बूढ़ा, लखत का बाऊ, जा अपने पतोहिया के उठावा, गिर गई। अरे मोरे माई हो, एकदम रबदवा में गिर गई त। भले बा गिर गई। हाँ, बढ़िया में गिर गई, भतार काटो। सारी बिल्ली हमही से में हो। ए, हाँ बहिनी, पता से कहाँ हमार सौतन बन के आई भतार काटो। भले गिर गई ना, आई पड़ी रहे ऐसे। पैसा हो चाहे जवान हो, इनकरे लगे छिपकलियों के। हाँ, आई हमरे पति के बंटवारा करे, का ई हमसे सही जाए? ले गिर गई छिपकलियों, यहीं में पड़ी रहे ऐसे। ए डार्लिंग, कैसे गिर गई तुम? चुप है, उठाओ पहले मुझे इस कीचड़ में से। मुझे छोड़ के भाग गए और कह रहे हो कि कैसे मैं गिर गई। इसीलिए बोलता हूँ कि बर्गर पिज्जा कम खाया करो, उसके खाने से दम नहीं होता है। कि नहीं, तुमको तो चाट, चाउमीन, बर्गर, पिज्जा चाहिए। सब अड्ड बड्ड खाने से पावर नहीं आता है बॉडी में। बॉडी में शक्ति नहीं रहेगी तो जहाँ तहाँ गिरे रहोगी धड़ाम धड़ाम। हाय मैया, हाय बाबा, मेरे सारे कपड़े गंदे हो गए, अब मैं क्या करूँ? छी, छी। ला मशीन चला त ट्यूबवेले पे उहीं नहा, और का करबू? उहीं खूब बढ़िया से नहा, कपड़ा उपड़ा छाँट लियो बढ़िया से, चला। हाँ, मुझे पहले उठाओ इस कीचड़ में से। अरे दादा रे दादा, देखो हमरे कहूँ मत पोत दिहू, हिल्ला किच्चा छोप के बैठी हो। अब मजा आए। चला ट्यूबवेल लगे, खड़ी मत रहा, चला, चला। अब यहीं बढ़िया से नहाए छाँट लिया। नहीं, नहीं, बनवारी जी, मैं नहीं नहाऊंगी नदी में। जी, नदी में मैं डूब जाऊंगी। ये नदी नहीं है डार्लिंग, ये गड्ढा है, गड्ढा। चलो नहा लो इसी में। हाँ, I mean गड्ढा। हाँ, हाँ, गड्ढा, गड्ढा। चलो नहा ले इही में। ओके डार्लिंग। अरे वाह डार्लिंग, इसमें तो बहुत अच्छा लग रहा है नहाने में। तो एकदम अपने मुंबई के स्विमिंग पूल जैसा लग रहा है। हाँ, हाँ, ये स्विमिंग पूल है, गाँव वाला स्विमिंग पूल। नहा ले खूब बढ़िया मल मल के, नहा ले। अरे मोरे मैया, ई पतरकी इही में हिल गई बा, ऐसा ना होए कि बह जाए पनिया खतवा। क्या बोल रहे हो डार्लिंग? अरे कुछ नहीं बोल रहा हूँ, मैं ये कह रहा हूँ कि खूब नहा लो बढ़िया मल मल के, नहा के कपड़ा उपड़ा धो लो। ओके डार्लिंग। तो ठीक बा, तू नहाए वहाए के आऊ, हम चलत है। ओके डार्लिंग, तुम जाओ, मैं आऊंगी नहा के। तैं लुपुर लुपुर हरदम पिछवा लाग रहत है रे। चल, अबे तक तोके ना विश्वास बा कि खाली हम तोहई मोहाइत है। विश्वास तो बा, लेकिन मर्दन के कोनो भरोसा नाई होत, जाने। हाँ, चल अब। ओ my God, क्या स्विमिंग पूल है, मजा आ रहा है। ये ठंडे पानी में नहा के एकदम मजा आ गया, मजा। यार, मुझे तो बहुत देर हो गई नहाते नहाते, समय का पता ही नहीं चला। इस यहाँ से चलूँ नहा के, कहीं वो चुड़ैल सब मेरी सौतन मेरे हस्बैंड को पटा ना ले। अच्छा, तो मुझे छोड़ के तुम चुड़ैल के पास आ गए? तो अभी बताती हूँ। डार्लिंग, मेरे तरफ मुँह करो, उसके तरफ क्यों किए हो? क्या, बस खुश भऊ? ए, हमरे ओरी मुँह करो, वो छिपकली गोरी नाई। तुम्हारी हिम्मत कैसे हुई उधर मुँह करने की? लो, और लो, लो खाओ चाटा। मोरे माई हो, काहे के मारत हऊ? मेरी तरफ मुंह करो, इधर करो मुंह, नहीं तो और पड़ेगी। इधर करो। अब खुश भयू? अब ऐसे ही रहना। छिन्नू गाड़ू, बियाहवा पहले हमसे किहा कि छिपकलिया से? अब हमारा तरफ से ला ला। जे भगवान, मारत गई हो, नरक कइ दियो एकदम दूनो जनी। खूब सोवत जा फैलारे दूनो जनी, हमहीं चला जात ही। क्यों रे चुड़ैल, अब तेरे कलेजे में ठंडक पड़ गया? तेरे वजह से मेरे जानू चले गए उठ के। छिपकलियो, हमसे हमार मनसेधू छीन लू, हमार मारू जिंदगी बर्बाद कर दू। बहस करत हऊ? मोटी, ज्यादा मत बोलना। ना बोली ज्यादा रे, पतर छिपकलिया। ज्यादा बोलबो ना, जुल्फी उल्फी उखाड़ लेब तोहार। तुम्हारा उखाड़ लूंगी। उखाड़ लेबू छिपकलियो, का उखाड़ लेबू? ई झोटा। ले ले छिपकलियो, तू अब ले ले। झोटा उखाड़बू तू हमार, झोटा? का उखाड़बू हमार छिपकलियो, झोटा? सौतिनियो, अबे देखा तोहर हम एको बार न छोड़ब, कुल उखाड़ लेब बेरनी नियन। भतार काटो हमार मनसेधू बाटे। तेरा झोटा नहीं छोड़ूंगी, मैं भी मारूंगी ऐसे खेच खेच के। ए बड़काऊ ऐसे खड़ा है कि देखा मत, छुड़ावा दूनो जनी, नहीं कट मर जाई आपस में। रुपया के लालच में हमार जिंदगी खराब होई गे। दूनो मिली न अपने सुख से जीहैं, न हमें जिए देहैं।